भीगल भोले बाबा के कंवरिया हो, सवनवा में चली चल ननदी। भीगल भोले बाबा के कंवरिया हो, सवनवा में चली चल ननदी। जब तुहीं जाबू भौजी सावन में जल लइके, जब तुहीं जाबू भाभी सावन में जल लइके, भीगि जइहें धानी रंग चुनरिया हो, भीगि जइहें धानी रंग चुनरिया हो, सवनवा में ना जइबे भौजी। भीगि जइहें धानी रंग चुनरिया हो, सवनवा में ना जइबे भौजी। भीगल भोले बाबा के कंवरिया हो, भीगल भोले बाबा के कंवरिया हो, सवनवा में चली चल ननदी। भीगल भोले बाबा के कंवरिया हो, सवनवा में चली चल ननदी। हे जिज्जी हे, हटा, रोटिया हम बनाए लेई। अरे छोटका, का तू बनाए लेबू? कुल तो बनाए होइए, एक रोटी और बाटे, उहो बनाई देई। अरे जा पिंकी के घंटा पढ़ाई दा बैठ के बहिनी, आजकल बहुत कमजोर होइ जात बा पढ़ाई में, ओकर ट्यूशनवो नाय लगवाई जात बा। जा, जा एक घंटा में बैठ के पढ़ाई दा, हम बनावत हई। ठीक बा जिज्जी, जात हई। ये झिनकू क माई, खनवा होइ गइ होत, निकाल देतू, खाई लेइत, जाइत कामे पे। बहुत देर होत ब्या। हाँ, हाँ, होइ गइ बा हो, आवत है ना, बैठ के खा। अच्छा, लावा द्या, जल्दी से खाई के जाई, हम्में बहुत देर होत ब्या। अच्छा झिनकू के बाबू, जल्दी से खाई ल्या। हाँ, हाँ, झिनकू की अम्मा, खाब काहे ना। हे जीजी, तब जात ही तनकी ओका पढ़ाई देबे, आ जो कुछ करे के होए तो बतायो। जा, जा बहिनी, कुछ करे के होए तो हम बलाइब। हे बड़की जिज्जी हे। का है छोटकी? अरे बड़की जिज्जी, गाँव भर के मेहरिये जात हैं शिव जी का जल चढ़ावे, कुल मेहरिये कांवर लै लै सजी हैं। आ जाए द बहिनी, जात हैं, सबके श्रद्धा भक्ति बाय। हे जिज्जी हे, हे, गाँव भर के मेहरिये जात हैं, निक नाय लागत बा, चला अपने सब चली जाए कांवर लइके। जाई हो झिनकू के बाबू, जाई कंवरिया लइके हमरे सभे? अरे जाते हो ना, कांवर सांवर बनाए न नाय हैं, कांवर लइके जइहें। अरे तू कहि देबे ना तो बनि जाए। अहे छोटका हे, अच्छा तनी बूढ़ा से पूछ के आवा बहिनी, बूढ़ा जाए देइहें। अच्छा ठीक बाटे जिज्जी, हम जात हई। चल रे ललकी, चल तैयार हो। अहे जिज्जी, सब केहू बूढ़ा से पूछत हउ, केहू हमरे उताई एक्को दाई पूछू कि इहो जाए कि न जाए? जिज्जी हो, तोहरे सबन पूछत हउ, चली जा, अब हम न जाबो अब। अरे जिज्जी, बूढ़ा तो कहत ही न जाए का, लेकिन कहत ही हमहू चलबै। अब उनका के टेकाए बूढ़े पुरनिया का? अपना सब चली न मिले, उन्हों के टेकाई जाए जिज्जी। ए का भा तो बहिनी, बूढ़ा चलत हैं तो चलाई दे। अच्छा चला जा, चला जल्दी से कांवर उंवर सजाए ले जा, हम आवत हई खाना धई के। हाँ ठीक बाटे जिज्जी, चलत हई। तू खाई लिया हो और चला जाया कामे पे, आ ना तो चले के होए तुहूँ चला कंवरिया लइके। आ ये मालकिन, जब पूरा घरा जात बा, त हम रहि के काव करब? हमहू चली भोले बाबा के दर्शन कै आई। हाँ सही कहत है हो, चला। हे बनवारी के माई हे, चलबू ना बहिनी? कहाँ चली बहिनी घिसियावन के माई? अरे बनवारी के माई, पूरा गाँव भरे के मेहरिये सब जाती हैं जल चढ़ावे, कुल कांवर लै लै जाती हैं बहिनी, चला आओ चली। अरे घिसियावन के माई, हमरो तो तीनों पतोहिए तैयार हईन हो। तब चला तब का, बिना तोहरे नाय निक लागत। हे बहिनी रहि जा, बलाई पतोहियन का देखी, कंवरिया ओरिया बनाए हईन हमरे उताई। ए दुल्हनिया, दुल्हनिया। हाँ सासू अम्मा, बोला। ए दुल्हन, तनी कंवरिया लइके अइबू बहिनी, चली जाए। हे घिसियावन क माई, हे हमरे पतोहिए बहिनी, बड़ी निक निक कांवर बनाए हैं। हाँ बनवारी क माई, सही कहत हऊ। ए बनवारी क माई, हम चलत हई बहिनी, आओ। चला दुल्हन चला, तनी कुछ गावत बजावत चला, मनोरंजन करत। जल हम चढ़इबे सवनवा में, सवनवा में, जाई के भोले के भवनवा में। जल हम चढ़इबे सवनवा में, सवनवा में, आई के भोले के भवनवा में। लइके कांवर हम कैलाशपुरी जाबे, लइके कांवर हम कैलाशपुरी जाबे, जाबे भोले के चरनिया में, चरनिया में, जलवा चढ़इबे सवनवा में। लइके कांवर हम कैलाशपुरी जाबे, लइके कांवर हम कैलाशपुरी जाबे, जाबे भोले के चरनिया में, चरनिया में, जलवा चढ़इबे सवनवा में। जाबे ओ शिव की चरनिया में, चरनिया में, जलवा चढ़इबे सवनवा में। जल हम चढ़इबे सवनवा में, सवनवा में, जाई के भोले के भवनवा में। जल हम चढ़इबे सवनवा में, सवनवा में, जाई के भोले के भवनवा में। लइके कांवर हम केदारनाथ जाबे, लइके कांवर हम केदारनाथ जाबे, जाबे भोले के चरनिया में, चरनिया में, जलवा चढ़इबे सवनवा में। लइके कांवर हम केदारनाथ जाबे, जाबे भोले के चरनिया में, चरनिया में, जलवा चढ़इबे सवनवा में। जाबे भोले के चरनिया में, चरनिया में, जलवा चढ़इबे सवनवा में। अरे तहूँ बैठ गे छोटकी, अब तो पहुँचे वाला है। अरे जिज्जी, आवत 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 गोड़ पिराए लाग। हाँ जिज्जी, सही कहती हैं इन ललका जिज्जी, गोड़ पिराए लाग। माई लोगन, तोहरे सबके गोड़े पिराए, तोहरे सब हमसे ज्यादा पुरनिया भए हऊ ना। हमार गोड़ नाय पिरात बाटे शिव जी के दरबार में जाए के ताई। अरे सासू अम्मा, अब तोहरे सबके जमाना, अब के जमाना में बहुत फर्क बा। अब तो देखा तू सबके कैसे गोड़ हाथ पिरात है। हाँ दुलहिन, जवन हमरे सब खाई लेहे रहे, तवन अब तोहरे सभे आँखी से नाय देखे के पावत है या। तब उहाए ना अम्मा कहत हई। हे दीदी, केहू कमेंट वो करे बा हो अपने वीडियो में? नाही बहिनी, इतना मेहनत करी थे लेकिन केहू कमेंट नाय करत। बहिनी, केहू कमेंट करे हो त नाम बोले में इतना नीक लागत है, लेकिन केहू कमेंट नाय करे बा। हाँ तो साहेब लोग, भैया बहिनी, आगे से सब केहू कमेंट किहा, ताकि सबके नाम बोल जाए। नाम बोले में बहुत नीक लागत है। हाँ हाँ बहिनी लोग, सब केहू कमेंट किहा सब। और चैनलवा हमार सब्सक्राइब कई देवा करत जा बहिनी लोग। हाँ तो बहिनी लोग, शेयर सब्सक्राइब करब ना भूले। धन्यवाद।